का करी, कवन उपाय करी, हमार बप्पा ठीक नाहीं होत हैं। आज बहुत हमार जियरा घबरात है, आज हमार बप्पा बोलतउ नाहीं, एकदम से सीरियस इतना होइगा। हे भगवान, हमार बप्पा का होइगा, ठीक नाहीं होत हैं। हे भगवान, हमार बप्पा ठीक होइ जाए, ठीक होइ जाए। नान्हे हमार अम्मा ना छोड़ दी हमका, अब हमार बप्पा हमका छोड़ के चला जाए तो हम केकरे भरोसा रहब? हे भगवान, हमार बप्पा ठीक होइ जाए, ऐसा हमारे साथे न करो भगवान। बिना माई बाप का होइ जाब भगवान, बिना माई बाप का होइ जाब भगवान। हम बहने से हमार बापा हमका छोड़ के चला जाइए तो हम का करबे, कैसे रहबे भगवान, तू ही बताओ। हमरे साथे ऐसा ना करो, इतनी घाट ना करो भगवान। कहलिए तो हमार बप्पा जौन मन कहे एक टोका आधी टोका गहन देहन, अपने हथवा से खवा देहन, हमार बप्पा खाए लिहिन पौड़े पौड़े। आज हमार बप्पा मुँह नहीं उठाइन, लखबो नाय भय के आहे के नाय हमरे घर में। कहलिए तो हमका गोहरउबो भय, आज हमका बोलबो नाय भय, न हमसे बोलबे भय, हे बच्ची हमार गोड़वे मीन दियो, का हमें भवा, का पिरात है। आज हमार बप्पा बिल्कुल कुछु नाय बोलत हैं। बस वह ससुइया, ससुइया हमरे बप्पा कैसे चलती है और हमार बप्पा न हिलत है, न डोलत है, न कुछु, न कुछु। अब हम का करी, हमार भैया अलग छटपटात हैं, हम अलग छटपटात है, कुछु ना दिमाग में उगटत है, कहाँ के लेके भाग जाई अपने बप्पा का, ठीक होइ जाए हमार बप्पा। रतिया न नींद आवै दीना ना चैनवा, रतिया न नींद आवै दीना ना चैनवा, कैसे त कटिहै बिना माई बाबू के जिंदगनिया राम हो, कैसे त कटिहै बिना माई बाबू के जिंदगनिया राम हो। रतिया न नींद आवै दीना ना चैनवा राम हो। सब कई बोलइहैं माई भैया बच्ची कही के, सब कई बोलइहैं माई भैया बच्ची कही के, सब कई बोलइहैं बापा भैया बच्ची कही के, हमका त नाही बा पुछैया केहू हो, हमका त नाही बा पुछैया केहू हो। अरे बप्पा हो। देखता भैया बहिनी हरा, हमार बप्पा इतना सीरियस है, का बताई। एक तो हमार बहिनी इतना रोत ही हमरे बप्पा ताई। हमार बप्पा आज मुँह उठा के लखे ना है, हमें सबका गोहराए ना है, ना हमका गोहराए, ना हमरे निक्किन बहिनी गोहराए, केहू के ना गोहराए हमार बप्पा। इतना सीरियस है आज, ठीक नाय होत है, का करी, कहाँ के लइके चला जाई हम, दवाइया कराए लाई अपने बप्पा के, हमार बप्पा ठीक होइ जाए। हमार निक्की बहिनी हियाँ अकेले रोती हैं, केहू के लगे नाय बैठी है, इतना बेचारा अकेले आखियाँ बप्पा के ताई अपने रोती हैं हमार निक्की बहिनी। लो गोहराए के ले चली, नहीं अकेले ही बेचारा रोवा करिहैं, झंका करिहैं, काई खाई वाई कि ना खाई वाई आज। वैसे बैठी हैं, हमार बप्पा इतना बीमार होइ गए हैं कि रोज मुँह उठा के तलक लेत रहे, आज मुड़वा ना उठाए, हमार बप्पा अखियाँ मूंदे परे हैं। वही के याद में और निक्की बहिनी हमार बैठी हैं, रोती हैं अकेले। अरे ओ निक्की बहिनी, निक्की बहिनी, का करती है हियाँ बहिनी बैठ के अकेले? चला घरा, काहे हियाँ बैठी है? जन हमार भैया आई के का लागत है। का बा भैया, गोहराए हो हमका? अरे निक्की बहिनी, तू अकेले हियाँ बैठ के रोवती है, हम तोका घर में हेरतन, कहाँ गई हमरे निक्की बहिनी? कहाँ रोइत है भैया? नहीं, बप्पा के याद में बैठी है, बप्पा का जानी का होइगा, ठीक है नहीं होत है, का जानी के लाग गा है, कहाँ का शैतान लाग गा है बप्पा के, ठीक नाय होत है। हमरे तरे जिंदगी में हरदम अंधियारे रही, अंजोर न होए कबो। न जानी के के नजर लाग गए बा हमरे घर में भगवान, कि दुख है दुख परत है, सुख के कबो समय नाय आवत, सुख मिल जाए हमें तुम्हें भैया। हरदम हमें तुम्हें दुख काटे के बदा है लागत है। हाँ निक्की बहिनी, तू बतिया सही न कहत है, हमें तुम्हें कबो सुख न होए लागत है। हमरे तोहरे जिंदगी में भगवान दुख है दुख लिख के भेजे हैं, सुख के कहूँ लकीर नान हमरे तोहरे हाथे में, दुखन के लकीर यह है हरदम, हर एक रेखा पे। तो चला देखी तो निक्की बहिनी बप्पा कैसा है, लखत वखत है कि नहीं, अखिया मूंदे से परा है सुबेरवा से आज। हाँ भैया चलो, कहीं कहाँ गए दादा, दादा बेचारे परेशान रहत है, उनहु का, उन्हीं बप्पा के सोच में वो डूबा बेचारे, हमारे तोरे साथे उनहु जिंदगी में बेकार है, बुढ़ापा सोचे के सफल होइ जाए अब, लेकिन बप्पा जाती दादा को जिंदगी यही माटी है। वही तक का दादा रहत रहे, खुशी रहत रहे, जौन बनत रहा नीक बेकार खाए लेत रहे, लेकिन आज सुबेरवा से दादा कुछ खाए ना न भैया। वैसे दादा का जानी कहाँ गए, कहीं आए कि ना आए, कहीं जाते ही अब उबे तो खाबे, तो सब भाई आपन खाए लिया जाए, बैठे हो ना हमारी ताई। दादा बेचारे उन्हीं की चिंता में डूबा है, वो ना कुछ खाए पिए हैं। अच्छा चला निक्की बहिनी, चला देखी तो दादा आए कि ना। आवा हुआँ, दादा खाना वाना दइ दिया। बप्पा जौन मन का कवर घूंट देखा, मुँह खोल के से खवाए दीन जात। कुछ पातर पातर खिचड़ी उचड़ी बनाओ तो से चिम्मचे उम्मचे से खवाए दीन जात, उनके तो मुँहे नाहीं खुलत है। देखा ठीक होइ जाए तो ठीक है, होइ जाए बप्पा भगवान के दुआ से। नहीं तब तो जौन बदा है तौन होबे करे। बच्ची हमरे, तोरे टारे तो ना टरे, जौन लिखा है भगवान के उतना तो होई के रहे जरूर। हाँ भैया, चला देखी तो दादा आए कि ना आए भाई फिर। पिंटू तो यहीं मिल गए, मोहरही लाओ यहीं दी बताए। घरे में चलब, सबके सामने बताउब तो सबका हुए दुख है, नहीं पिंटू से अकेले बताइ दी। इनहीं जान लिए कि तोरे बप्पा के रिपोर्ट मा लइके गए रहेन जौन रिपोर्ट, ओमा निकसी बा टीबी, अपने बप्पा के बचाए सको तो बचाए लियो, नहीं तोरे बप्पा की बीमारी जीत चुकी है और ठीक जल्दी से होइहैं ना। बहुत दवाई करउबो चाहे जौन ठीक होइ जइहैं, नहीं तो होइहैं ना। इतना बताइ दी, मतलब निक्किया है, निक्किया कह दी जाए चली, तो बताई, नहीं तो उ तो सुन तो भाई घबराइ जइहैं, बिटिया जाती हैं। अरे पिंटू भैया, हियाँ का करता हो भैया बहिनू? कस है तोहार बप्पा भैया? अरे डॉक्टर चाचा, आइ गए तू। आज हमार बप्पा एकदम ना ठीक है डॉक्टर चाचा, हमार जियरा बहुत घबराता है। आज हमार बप्पा मुँह उठाए के ना लखे चाचा। का करी, कौन दवाइया कराई अपने बप्पा का? हम कहाँ के लेके चला जाई, कौने दुनिया के हमार बप्पा ठीक होइ जाए चाचा डॉक्टर? ए डॉक्टर चाचा, हमरे बप्पा के रिपोर्टिया में का निकसी, कुछ निकसा कौनो मर्ज वर्ज? लइ गए हो रिपोर्टिया अक्सरवा खींच के, का निकसा, कुछ बतउतो ना न चाचा तू। अरे पिंटू भैया, का बताई, लइ चलते कहूँ अपने बप्पा के नीक से दवाई ववाई करौते बड़े अस्पताल में, हियाँ झोला छाप खियाँ हमरे सबके खियाँ ना देखाओ। लइ जाओ कहूँ लखनऊ भा, सुल्तानपुर भा, इधर फैजाबाद में देखा दियो, कहूँ बड़े डॉक्टर का देखाओ, तबे ठीक होइहैं, नहीं तोहार बप्पा ठीक ऊक होइहैं ना, उनके बहुत बेकार बीमारी है। हाँ, दवाइया कराई फिर अपने बप्पा का डॉक्टर, लइ जाई सुल्तानपुर में कराए लाई दवाइया। का पता हुआँ डॉक्टर सही हुए, मर्जिया पकड़ लिए, सुल्तानेपुर में पहले देखाइ दिहे ही। सुल्तानापुर में बड़ा बड़ा डॉक्टर हैं, जाना समझा सुने ही। यहीं देखाइ दिए अपने नगीचन, का करे के दूरी लेके जाई लखनऊ वखनऊ है डॉक्टर। लइ जाओ देखाओ पिंटू भैया जरूर, लेकिन लागत तवा तोरे बप्पा के हालत देख के हाथे त ना आई है, यस होइ गा है, एकदम सीरियस होइ चुका है, देखो। का भा डॉक्टर चाचा, काहे नहीं बोलत हो तू? अरे पिंटू भैया, बस ऐसे ना बोलन, का करी, लइ चला फिर सुल्तानपुर में देखाओ का हुआ, नहीं डॉक्टर हैं, डॉक्टर वहूँ सही है अस्पताल, लइ चला पहले यहीं देखाओ, का करे दूरी लेके जाओ। हाँ, नहीं दूरी लेके जाए, पता लगे रहिए मर मुर जाइए, वहीं से लेके आवे के पड़ी। इतना सीरियस होइ गए हैं, लेके जाता हूँ दवाई करवावे ससुरो। इना एक मर्जी जाए दी भाई तक का दारू पीन, अब जिंदगी एकदम बैठ गए, तब सुधर गए, जान गए कि अब लहतांगर होइ गए। तो निक्की बच्ची, तू जा यहाँ से, मैं कुछ बात करे के बा पिंटू से तो। जात ही डॉक्टर चाचा हम फिर। लाओ यहीं से खड़े होके सुनी तो देखी तो का बतावत है डॉक्टर हमरे भैया से, वो हमसे ना बतावत हैं, छुपावत हैं। कौन बात यह है, कौन मर्ज हमरे बप्पा के होइ गए बा भगवान, कि वह हमसे छुपावत हैं डॉक्टर। का बा डॉक्टर चाचा, का बतवइया है बतावा, निक्की बहनी चलिन गई हमरे। अरे यह बतावत है पिंटू यार, तोहरे बप्पा के होइ गए बा टीबी, अक्सरवा में यह निकसा है, उनका बहुत टीबी जीत गए बा, सब फेफड़ा ओफड़ा लेहे बा खाए। अगर बहुत दवाई करउबो, चाहे जौन किस्मत के बहुत तेज हुए, चाहे बच जाए और बचिहे ना, उनके अब कुछ रह ना गा बा। तो उनका दवाई कराओ, लइ जा कहूँ बड़े अस्पताल में, उनका कच्छ मच्छ ज्यादा खवाओ, कि टीबी जौन यहाँ कच्छ मच्छ खाए से भागत है, ये सब खवाओ, चाहे जौन बच जाए, लइ जा पहले उनका दवाई कराओ बढ़िया से, बैठो ना घर में हाथ पे हाथ धइ के। अरे मोरी मैया, हमरे बप्पा के टीबी होइ गई बाई, तब्बे तो डॉक्टरवा हमसे छुपौते रहा है। अब हम का करी, हमरे बप्पा का कुछ होइ जाए तो। अरे डॉक्टर, तू तो जवन बतिया हमका सुनाए देहो कि लागत है हमार बप्पा ठीक ना होइहैं। अब तो हमें नाहीं जनाता कि हमार बप्पा ठीक होइ जइहैं। हम उनके दवाइया कराई लेबै। बहुत ज्यादा हमार बप्पा आज सीरियस बाटे डॉक्टर हो। अरे पिंटू बेटवा, रोओ ना, चलो देखी तोहार बप्पा कैसे हैं। चलो देखी तो ठीक होइ जाए तोहार बप्पा। हिरासा ना इतना, तोसे कहा तो वही दवाइया कराओ अपने सब, हारी ना माना। दवाई कराए रहो, कैसे ना ठीक होइहैं? हम तो जितना बताई था, इतना तू कह ले जा अपने बप्पा, ठीक कैसे ना होइहैं भाई? हिरासा ना, चलो देखी तोहार बप्पा कैसे हैं। अब चली जाई, नहीं सब जने आवत हैं, ये कहीं सुनत रही, हियाँ खड़ी होई के चुप्पे से भगाएन, तब वो नहीं गई। अरे भैया बनवारी, कैसी है तबीयतिया तोहार भैया? देखत है डॉक्टर चाचा, हमार बप्पा एकदम नाही बोलत हैं आज, का जनी का हो गया हमरे बप्पा का, नाही बोलत हैं आज एकदम से। अरे पिंटू भैया, चिंता ना करो, अब्बे तोरे भाई बप्पा के हम बोलाइत है, देखा बोलिहैं तो बोलबे करिहैं, नहीं तो ले चलब आज इनका भर्ती करवाएं। रे बनवारी, ओ बनवारी भैया, उठो यार, का भा आज एकदम ना बोलता, चलो कुछ खाए वाए लियो, उठो। बप्पा, ओ बप्पा, बोलो, काहे ना बोलत है बप्पा हमसे आज तू? अरे भैया, देखो तो, अँखिया तो खोलो किंचा भाई, देखो लड़कवे रोवत है तोरी ताईं, एकदम से मोह माया छोड़ देउ गदहरन के बहिन ऐसे। देखो तो, गदहरवे देखो तो रोवत है कैसे। भैया। पिंटू बेटवा, ले चलो, भागो, इनका लेके चलो अस्पताल, ये ठीक ऊक ना होइहैं भैया। ठीक है डॉक्टर चाचा, चलो लेके चलते ही डॉक्टर के अपने बप्पा का, चाहे जितना ही रुपया लागे अपने बप्पा का, लेकिन ठीक कराओ। खेतवा बरिया बेचे के पड़ जाए, भले बेचाए दिए सब, लेकिन हमार बप्पा ठीक होइ जाए बस, हम और कुछ नहीं चाहित है।